हेलो बहनों, आप सबका नमस्ते। मैं एक आप सबको कथा सुनाने जा रही हूँ शनिवार की, आप ध्यान से सुनना, सुनाने चल रही हूँ। एक गांव में एक पंडित रहेन, एक पंडिताइन रही। तो पंडित जौन रहेन ना, रोज कथा, बहुत कथा पूजा करत रहा, पंडित रहबे भएन। तो कथा करे एक दिन फिर ऐसे निकरेन, आगे गएन कुछ दूर, शनि भगवान आवत रहे। पूछेन, "कहाँ जात ह?" कहेन, "राजा के लागे जात ही।" कहेन, "ओहो, राजा के लागे हो तो परजा दुखी होइ जाए, का होए? परजा के ना लागा।" तो कहेन कि फिर का करी? कहेन, "ऐसा कर, हमरे लाग जा।" कहेन, "कितना दिन के बरे?" कहेन, "कितना दिन?" कहेन, "कितना दिन का लागे?" कहेन, "7 साल का लागित है, 5 साल का लागित है, 2.5 साल का लागित, सवा पहर का लागित है।" कहेन, "ऐसा कर, पर सवा पहर का लाग जा, राजा के लाग जा तो पूरी सारी परजा दुखी होइ जाए, तो का होए, हमरे लाग जा।" तो भाई उनके लाग गए शनिदेव। पंडित चला गए भाई गाँव के।